निकल ते, निकल पहले। अरे कुछ नहीं, लेकिन ना। अरे यार, आज शिवरात्रि मेला हुआ है, कुल मेला जात हैं। का करी यार, पेचिस पर थे, पैसा मांगे घरा से। जात रहे झाड़ा फिरे। ई का है? हाँ? पेचिस परत है ना यार। मेलवा देखे ना जाबे? बे ना, बहुत तेज पेचिस परत है। भैया, हम हग आई, हाँ? तो ओकरे बाद तो चला जाते। यहीं बैठ। यहीं बैठे हैं? हाँ, यहीं बैठ, हम आई थे। हाँ। हाली आओ। हाँ, हाली आई थे। अरे, पेचिस परत है, का बता। सुन रे, सुन, सुन, सुन यार। का भा, का भा? अरे ना, बहुत तेज पेचिस परत है। जा दे यार, भैया। तो वह तो कहाँ जाओ? हाँ? वह तो कहाँ जाओ? यहीं जा खरीदी। मोबाइल लाओ। तो मोबाइलिया ते का करबे? मोबाइल लाओ, अरे देखियो कि ना। अरे तो मोबाइलिया देखते तब हमरे पेचिसिया उतरत है। जान तो भवा, जाए तो भाव। अब सुन, अब तो केकर खेत में जाबे? हाँ? केकर खेत? ई हमरे बड़के दादा खेत हुआ है। तब? हाँ, तो यही जाए तो खेतवा में हग ली था। हाँ, तो अरे यार, हमरे अच्छा लिहा रहे हो मोबाइल आइटम, हमरे आइटम में फोनवा आवत है। ठीक है। यही गति कह रहे हैं। मोबाइल में ना दे, तू जाओ। अरे तो हमार ब्रेकअप ना करवायो। ब्रेकअप, ब्रेकअप कुल हो ही जाए, अब तो छोड़ो मोबाइल, बता। अरे भाई, हम छोड़ तो जा, मेलवा सारे जाके जा, अच्छा, जा। रुक जा यार, का हम चौकाई। एक तो कोई पेचिस परत है सारे के, मजा आई अब। अरे हे अमनी सबा, वो तो बड़का दादा आवत है ने, वो आवत है, भाग या भाग, भाग। आओ, दौड़, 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 हाली, हाली। ना तो मजाक करन, तो सही तो भाग के चला आए। हम कही था, अच्छा, बैठ, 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 बताई, बैठ। पेट पिरात है हमार। बैठ, बैठ। तब जाके मेलवा? हाँ, तो मेलवा चले खा। फिर? हाँ। पेचिस परत है ना? बहुत तेज पटा। का खाए रहे रतिया में? रतिया को खाई लिया रे यार, मशरूम का सब्जी बना रहा। हाँ। और पूड़ी बना रहा, खाई लिहन, गरम कर दिए से। तो क्यों मर वर गया था का? नहीं यार। हाँ। अच्छा, तो ये बता, हम लोग पैसा रखे? पैसा ना समझे ना, तोरे सहारा में आए रहे। या आओ, या हमार पेचिस पर हम दवाई नहीं ला पाई, तो हमरे मेरा सहारा जात हो तू। नहीं दे का? अच्छा, ये बताओ, पार्टनर हवे कहाँ है तू? बुलाई तो फोन लगा के ना। ते ना बोला। हाँ। ते कहबे तो जान जही कि पैसा ना है ओकरे। हाँ। और हम कहबे ना, हाँ। तब ये दोनों मिला। ठीक है, बोला, बोला। हर जैसे लगा, ला, नंबर निकाल। कहीं है, ऊपर है ना, तो नंबर ऊपर रहा था। ई के हो? हम यही वही बाबू। तू यहाँ का करत हो? अरे यार, बम्बई से दुइये दिन ना बतिया, जूता उता कुल पहिने हन। हाँ। गाय वाय रखाओ, खेत में गाय वाय आवत ही, गेहूं होई गवा है, फूट गवा है। हाँ। अब चल लिहे, फिर नासे होई जाई। तब चला अनहुर बन के खड़ा हन। खड़ा हो? तब का करिए? तू कहाँ जात? जात रहन, उ काम है तनी। आओ, तो कर फोन आओ। अमीर सवा हुआ। हेलो, मेलम कौन चीज देखे वाला चीज है ना? बे ना, तू कहा तो ऐस के जिंदगी, दुइयो दिन बम्बई से आए ना भाई, गोहूँ खड़ा है ना, हूड़ बन के हो ना। सकलिए वैसे, अरे सरवा में हूड़ घट लागी थे तुम्हें। क्यों रे? कहाँ? ठीक है, ठीक है, आई थे, आई थे। हाँ, हाँ, ठीक है। आओ, चलो, मिक्सर वाला, आई चलो। अच्छा, हेलो भैया, मोबाइल पकड़, तनी नहीं बची। अरे, फिर दे जाबे रे। पेचिस पर। जा, जा, भाग, जा। जा, सारे नहीं गंधवा देवे, जा। बस, बड़ी टेंशन में हो, का बात है? का करिया, दिना बड़ा होए लाग यार। दिना बड़ा होए लाग? हाँ। तुमसे के कह दिस कि दिन बड़ा हुआ? हम कही। जा ससुरू, रतिया छोट होते, दिन कहाँ बड़ा हुआ? रतिया छोट हुआ ना? तब का, यह तू, यही टेंशन तू लेके बैठा। वो हम सोचे ना यार। अरे मोबाइलिया के करुए? अमीर साहब तो हमें लगा फोन लगाए रहा। हाँ, लगाए रहा। कहाँ है? यहाँ झाड़ा पे। झाड़ा। पेचिस पर से। पेचिस पर से? हाँ। कहाँ है? तो वो खेतों में बैठा है। यह तो हम सोचित है ना, रोज सुबेरे आवो, खेत रखावे, गन्ना त खेत हिंग नाते, निकर पर ना बहुत मार बब्बे तुहे आयन तो। का हो बाबू? निकल ते, निकल पहले। पिछवा का देखा था बाबू? अरे कुछ नहीं, हाँ। लेकिन ना पेचिसिया जौन कुल पड़त है ना, जाए दियो। का बाबू? गोहुआ तब्बे छोट है, यही के नाते गोहूँ हमार छोट है। अब कोई नहीं मेरे गोहूँ अच्छा। अब अरे तू बड़का उखाड़ के लावत हो ना। ये, ये देखो। हाँ देखो, अच्छा बाबू। यही के नाते। ई तोहरे खेतवा रहा। अरे यार रिसियाओ ना भैया, हाँ। तोरे खेत में अभिमन्यु आवत है। ई का करे? हैं? ई का करे? अभिमन्यु सल्फर डाई खाद पर। ऊ खाद के हम का करबे? हमें ऊ खाद नहीं चाहिए, हमें गोबर के खाद चाहिए। अरे तो गोबर के खाद हुआ, लेकिन ई खदिया बहुत पोस करत है। तोहार गोबर नहीं चाहिए हमें। अरे तो जहाँ हग्गे हन, हग्गे तो रुआ, हाँ। वह जाओ देखो ना, हाँ। पूरा एकदम हरियर हरियर चिक्कन होइगा है। ये कुल देखे कत्ती दादा हमरे बलाई बम्बई सब में। गोहूँ रखा फूल बना के हमें गोहूँ रखावे कत्ती भेज दीनी। कौन कर बुलाए खाइए हो? यार, तू हो गया है। बम्बई में ते पहले दूरे रह, दूरे बैठ। ठीक। दीपका, ते यहाँ बैठ। यहाँ बैठ। बैठ, बैठ। बैठ वहीं। ए, भाई, भाई, भाई। बलाए का ते फोन के पहले ई हमने बताओ ते। बलाए का ते फोन के? बलाए रहन। हाँ। बहुत जरूरी है यार। तो जरूरी है तो बताओ तब तो। ई कहत रहा कि चलो मेला घूमे आओ। एक मिनट रुको तो, ते तनी बस दूरे हो, ऊ गन्हात ना। अब बताओ। हाँ? अब बताओ का? ई कहत रहा कि चलो मेला देख के आई। हाँ। तो ई पैसो नहीं ला है। पैसा नहीं ला है। मने ना, तू दूसरे के भाड़ा से हम बम्बई से आए, तो पैसा लावे के बात करत हो। तो इतना दिन कमाने तो का करे? तो कमाने तो दादा के दिहन अपने, और का करे? तोरे दादा से पूछे रहन तो कहा थे, "बाबू, हमें 1 रुपया नहीं दी था।" तो ना, ना दे, उनके खतवा में तो भेजे। हमें तो लागत है दोस्त, तू ये गड़बड़ करत हो। का गड़बड़ करी? रे दोस्त। अरे दोस्त का? तोहरे दादा हमें लगाए रहे फोनवा। दीपका कुल जानत हमरे बारे में, दीपका तय बताओ। ते का बताई रे? सुनो बताई। हाँ, बता। इससे तो हम यहाँ आए रहे, बैठा रहे। हाँ। तो एक भाई झाड़ा फिरे गए रहे। हाँ। फिर तो नहीं जाबे? नहीं। हाँ, नहीं जाबे ना? अब थोड़ा हाँ, तो आराम, सुन, हाँ, बतिया दवाइयाँ सुन। खाए रहे ना, आराम है। सुन ले। एकरे इतना पैसा क्यों नहीं कमात? हाँ, वो तो हम कही था, बम्बई से आई कत्ती बलाए हन का? अरे तो पैसा कहाँ है ना तो करे? तो चेक रख लिए ना। चेक है, चेक ले लियो। हाँ, तो दुकनिया का चेक दे दिया जाए। तो चेक लेके जाओ मेला। तो ना लिए तब? हाँ? चेका ना लिए तब? नहीं तो चेका दे दियो। हुंडी पास कराई दिया थी ना। चाहे जौन पास कराओ वो। पढ़ैया में मास्टर बताओ ना रे, हुंडी पास कराए के दुकान वाले का दे दिया, वो हुंडी भी ले ली है। हाँ, तो जा, पढ़ाओ थे तो का करत रहो? कटिया तो नहीं लगावत रहो गढ़ावा बैठ के? ना, ना, जात हो, जब हम पढ़े जात रहे, हाँ। स्कूलिया तो पहुँचते नहीं रहे। तो कहाँ रहे? ए दोस्त, वह तोहार दादा कहीं ना आइटम मुख लगा जात है सार पढ़े तो ई गलत बोलत है, ई गलत बोलत है। हाँ। गोली खेले के समय हाँ। आइटम के बात करत है। आइटम के बात सही। गोली खेलत रहे ना मोहिता। गोली खेलत रहे। गोली खेला जा रहा हमरे, गोली। हाँ। गोली खेले लागत। अगर, अगर ना, अच्छा, अगर कुछ छोड़ो। हाँ, दूरे रह पहले तो। अच्छा, दूरे। हाँ, दिमागो का सारे वो होइगा। आज साल भर पर आवत महाशिवरात्रि के मेला। हाँ। चलो देखू में आ जाए। तो मेलवा तो, मेलवा तो चलबे करबे। लेकिन यार मेन बात ई है कि मेलवा चलब तो मेलवा देखब हम खाली। तो मेलवा में तुहे कथी का बला के लेके जाए, तुहे कुछ खियइबो करबे हम? तो वह मतलब खाली हम देखब और देखाई। अच्छा, हम सुने हन कि ऑर्केस्ट्रो है। ऑर्केस्ट्रो है? हाँ। नाचे वाली आई। सही? हाँ, हाँ। ऑर्केस्ट्रा उस्ट्रा का देखो ना। अंकितवा गए रहा, हमन का बलाइस ना आई है। देखो, झूठ बोलिस, झूठ बोलिस। दिल्ली बैठा। हाँ, वो दिल्ली बैठा, सार कहता है, अंकितवा गए रहा। ए, सारे झूठा, सही झूठा निकल गई। अच्छा, चुपा न, हम ओके लगा, लगाई तो फोनवा, हाँ, लगा। तो पूछी हाँ, लगा, पूछ, पूछ। वो आज सुबह ही आया है। हाँ। हाँ। अच्छा यार, एक ठो उपाय हमरे समझ में आवा। बताओ। अच्छा भैया, इतना बड़ा बड़ा होइ गयो। हाँ। अबहीं कुल मेला सारे बापे के बल पर हो। ये तो बात सही अच्छा, कहे हो। हमरे अब तो मेला कराई तक नहीं रही। नहीं, सही नहीं रही है। ये तो सही है, लेकिन ना तू बम्बई गए रही। हाँ। ये तो नहीं कुछ बचा पाए रहे हो। बम्बई गए रहे तो बचायन, खतम भेजन। हाँ। तू कहा तो 3 दिन बाद आई। सुन, सुन, सुन। का बोले? तुम इतना चक्कर गए, हाँ। पनिये नहीं खत्म भाई। नहीं, एक बाजी धोए के आए रहे। तब तो ही गंदा हाँ, तो सुन, सुन। एक बाजी धोए के आए रहे। हाँ। तब एक बाजी में ना आई गए जल्दबाजी में, तो वैसे पैंटिया पहन के चला आए। तब तो कहीं साला का गंदा आता है। चाह ना। अरे पकड़ो ना डिब्बा। मेला वाला नहीं जब तो सुनिए हमरे। अच्छा, हम जाए धोए आई। धोए आ, धोए आ। धोए जा, जा। घर न, जा, छू ना। मेलवा चला जाई तो चारों जने चला जाई। मेलवा का चले पहले तू पहले जा, तू पहले। बाबा। फिर से, फिर से आगे जाई। इतना पूरा गंदा। ए, ए, सुन, हाँ। सुन, सुन, पहले सुन। ये खत्म ना जा, खाद के जरूरत है, खत्म ना जा। यार देख, पैसवा हम लिहा हन, बम्बई से हन, पैसा है मेरे पास। अच्छा। ये पेचिस पर से चार, कौनो होटल पर बैठ जाबो, भगावे जाबो, भगावे जाबो। हाँ, भगावे जाबो। अब वही संगरी हमरहू मारो जाबो, बेइज्जती अलग से हुई। गन्हात बहुत बुरा है। अब पैसा हम धरे हन, तीनों जने हम तो गेंद निकल ले मेला। वो सही है, चलो। उन्हें छोड़ो। ए रमन, जा मोटरसाइकिल ले आ। मोटरसाइकिल ले? हाँ, चलो। चलो, वैसे बैठ लिया हाँ, चलो, चलो, बैठ लिया। एनरे लागत है, हमार पेटवा झरत है दुआ, तबियतवा सही हुअत। तब चलित मेलवा। अच्छा रुक जा, धोई ली तब चली। कहाँ गए हो न रे? हमें बड़ा साफ चूतिया बनाए नहीं रे। अबे जो दादा से इनके कही थे कि गए हैं शिवरात्रि मेलवा में ऑर्केस्ट्रा नाच देखे। आवे तो चली थे, कही थे इनके घरे। हाँ, जाई थे।